अउ जानत हा, अउ बुर्ज खलीफा देखत हा जवन तू ना, लास्ट वाली बिल्डिंग नहीं मिस्त्री उठाए रहेन। बुर्ज खलीफा? हाँ। तू यार झूठ बोलता है का? पढ़े जालू एतवार के, कवना जोगिनिया जादू कैलस हो, तू मोटाए गइला राजाऊ, गइला तू मोटाए, तू मोटाए गइला राजाऊ। कवना जोगिनिया जादू कैलस हो। आ सेठू, जयराम। जयराम भैया। नमस्कार सेठ। नमस्कार। का लिखत हला लेटर? कौन काम बा? काव लेबे? काव लेबे? हाजी मोल्ला बा? हाजी मोल्ला? हाँ। का होत है भैया? तोका नाहीं पता बा? ना है। ओकर लगा के नहाए जिया था। हाजी मोल्ला के? हाँ, हाँ। बा भैया, कट चाही? दूर दे दे बस, दूध नहीं आई ही ने। हाँ, धाई देहेन यार, हाजी मोल्लो। वाह, धरा पिछुआ, वाह, देखा, लाल लाल देखा। वाह, वाह। ई है? इन्ने होई। का हुआ ई? तू यार कौन सेठू है यार, तू देता लाइफबॉय साबुन? लाइफबॉय है भैया ई। जा यार, तू यार। हाँ, अबहीं पाया, दूर दा दू ठे। लहो। और बतावा, सामान धरे है कि नहीं आई? का हुआ हेरते है रे, जाओ पहले। हमें एक ही स्त्री चाहत रहा। ई क्या कहता है यार? स्त्री की जरूरत नहीं ना, मिस्त्री के। हाँ, हाँ, वो मिस्त्री एक ठे मार रही मंजिले ना, 28 मंजिले ना, वो जोड़े के रही। का कहा है? 28 मंजिले। अरे बिल्डिंग, बिल्डिंग। बिल्डिंग, तल्ला। कहाँ घर आए भैया तोहार सबके? दुबई से आवत ही। दुबई में घर बनवावे के बा हियाँ यूपी से? और का? कई मंजिला है? 28। एक मिस्त्री बा हमें लगे, लेकिन 1500 रुपये दिहाड़ी लेत है एक दिन के। उनका हम 2000 देब। सही, सही? और का? 200 रुपये तोका कमीशन ले जे। सही, सही? हाँ। चड्ढी उड्ढी पहने है? पहन ले है खरीद के। चड्ढी वाली बात जिन करे, नात मिस्त्री नहीं क्या दे, 28 मंजिला खड़ा ना कइ पावे, एक बात बताई देता है। ठीक है, ठीक है, चल दिखाओ कहाँ बाटेन, चला लिया के। चलो दिखाई ले, लेकिन जौन है, देखे, बहुत तगड़ा मिस्त्री यहाँ, सोच समझ के बोला। और उनका नामो का हुआ? उनका नामो है जानते हैं, चला पूछ लेबू ही। अच्छा। हमहू ना जानी। ठीक बा। तब हम मिस्त्री के जाना थे। चला। चला, चली। हेलो, अरे यार भैया, हम जाते ही, हमें अर्जेंट काम बा। कैसी हेलो बोले हा? अरे यार, घड़ियो जौन दुबई से देहवाए रहे। जाते ही भैया, दे भैया, नमस्ते। जा, जा। जा, तब चला भैया, तो चला, चला, चली। अरे रुको यार। तेरी मोहब्बत में लुट गए हम। काहे गुस्सा लगवावत है? ईटा पकड़ाओ। पकड़ा राजू। आजा मेरी। तेरे जैसे हेल्पर को पाना मेरी बदकिस्मती है। जयराम मिस्त्री। जयराम मिस्त्री। जयराम भैया। मिस्त्री। हाँ भैया। काम रहा एक तोसी। कवन काम रहा बताओ भैया? 12 मंजिला घर बनवे के रहा। 12 ना, 28, 28। 28 मंजिला के। 28 मंजिला के? हाँ। के हन भैया इतना अमीर आदमी हो? या बाटेन। कैसन घर बनवाउबे? 28 मंजिला बा। कहो भैया, इतनी बड़ी बिल्डिंग बनवाए, तू करबे का? भैंस रखाओ, भैंस। अरे यार, 28 मंजिला तू भैंस रखउबे? का भा? भुइयाँ से लइके जाबे उतना ऊपर, भैंसिये मर गया तो आए बात ही छोड़। दूध देत है, दूध। अरे तो यार, भैंस दूध ही देत है, मूत ना देत, एका ना भुलान है। उहे त कहत ही। हे भैया, इनका तो पता है ये ना, ओका तबेला कहत हैं। गदेला। गदेला? हाँ। तबेला हो, जौने में भैंसिया बान्ह जात है, बिल्डिंग कहत हा, हम तू तबेला कहित हो का। अच्छा। जाने भैया, हाँ। हम बहुत तगड़ा मिस्त्री ही। दू दू तीन तीन टाली ईंटा जोड़ित हम। 1 घंटा में? अरे एक दिन में, 1 घंटा में ना। अच्छा। ते अब जानत हा, और बुर्ज खलीफा देखत हा जवन तू ना, लास्ट वाली बिल्डिंग नहीं मिस्त्री उठाए रहन। बुर्ज खलीफा? हाँ। तू यार झूठ बोलता है का? अबे तू ना जनता भैया, जब हमका देख लेबा मिस्त्रिया न करत ना, हाँ। गड़िया अगवा हो जाए तोहार। तब तो भैया मैं ये खलीफा के जनते ही होबे। भैया हम ई सब उबारू काम नहीं करित। अच्छा। देखे तो काउ करे, बहुत तगड़ा मिस्त्री है। अरे इनका नामो का हुआ है? नमोक भैया मिस्त्री तोर का हुआ है? हमार नमो ना जनता? हाँ। हमार नाम मुगले आजम है। जानत भैया, हाँ। अगर हम ना रहे ने, एक दिन में एक ईंट ना जोड़ सकते हैं। कहो मिस्त्री? का कहत भाई, कहत बा, अगर हम न रहे त एक्को ईंटे न जोड़ पइहें। बिहान से तू हमरे साथे जिन रहे। अरे यार भैया, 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 हमें कमौ से जिन निकाले जाने। सथवा जिन छोड़ा। देखा, लाइन पाई गेन ना? बहुत झूठ बोलत है, करे चक्कर में रहा जिन तू से। बैठा। बैठावा जिन जानत है, बयाना वाना लइ ले अपन, इनकर कमो कइ दे। बयाना वाना तो लेबे करे, बैठा रच्चे राजू नहीं के। काम कइ ले यार। जब से हम मिस्त्रियाना करता ही ना, हाँ। पूछा जिन। के पूछी ने, का करे? हियाँ से लइके। हाँ। कहाँ से? चांदा ढकवा, कोरीपुर, जौनपुर, बनारस, ओकरे बाद प्रतापगढ़, हियाँ से लइके जितनी बिल्डिंग बनी है, के बनाए बा? के बनाए बा? या है नहीं? सही हो? बकचोद है। ये जाने जितना बनी बे बिल्डिंग, पता न कौन मिस्त्री बनाए बा, ओका पता ही नहीं है इन्हें। जब से मिस्त्रियाना करते हैं, हम लेबराना करते हैं, हम न जाना। कहाँ कहाँ बनाया है, कौन कौन? उन्हें पूछ ले राजू। तोका सब बनवावे के बा कि ये एकर बात माने नहीं, के बा? नहीं, बनवावे, हमें बनवावे के बा। बनवावे के बा इनका सार। हाँ। सार? बयाना वाना दे दे, चल के बनाई दे। बयानवा दे दे इनका, 500 रुपये। बयाना लेबे तू? का बा 500 रुपया हो? तब कितना लेबे? बनवउबे 28 मंजिला, देबे 500 रुपया बयाना। वो दुबई जाए के भड़वा। यार, टिकट उकट हम कसाई करावत ही ने, काहे के दिक्कत ली ने? टिकट करावा। हाँ। और ले चल के स्टेशन पे छोड़ा हमका। हाँ। और ओकरे बाद 28 मंजिले जोड़ के 28,000 दे दे, ओकरे बाद तब चली। तू यार कौन मिस्त्री है यार ये? बतलात ही हम यार, गुस्सा ये है ना कि 28 मंजिले तो 18 ना कह पाए। ठीक, समझे? बतला ले। 27.5 ले ले, चला, चला। 27.5 न ले भाई, 27,900 दे दे, चला चली। का भा, कितना कहा था? 27,900 में बात होई गई बे। होई गई पक्की? हाँ। दे दे निखार के इनका पैसवा। लो, पे कर, पे। मोबाइल नहीं निकाला। का बा है पे? पे वो हियाँ ना चला देहात में राजू। चला फिर वही ले है फिर अब। तब तनका 28 मंजिला खड़ी होई गई। इनका समझावा। इनका मंजिलवा ठाड़ कई दे जानत है। ये जौन आए गोरुगन उनका, इनकर बहरवा टहरा था, जानत है। कहो भैया, ये पागल ओगल यही क्या, इतना गोरू रखाए का करत है नहीं? ये? हाँ। दुबई उबई में जनता ना, भैंसी गोरू गोस खात हैं। चला ठीक बा, खाई दे। और जैसे ट्रेन पे बैठे वैसे पैसा हमका चाही। ठीक है, ठीक है, पैसा मिल जाए तोहका। हाँ। लेकिन एक बात बताई देई, हुआँ के नियम जान लेहा, अगर रच्चो काम एक बीच में छोड़ के भागे, गाड़ी में डंडा डाई के उल्ट देत हन। चिउटी रे जाई पे साहुल सूता ऐस लगाई देबई। समझत हा का तू? हाँ यार, मिस्त्री तगड़ा बा लागत बा। अरे यार, हम, लेकिन हमारा दुकानियो खुली बे, अगर एक तो सामान गायब भा ना, तो उहो तू इस पैसे दे। अरे, दे दे, देखता है? हाँ, हेल्पर, चला ईंटा पकड़ावा जोड़ी, आ इनका ठेका होई के बाटे। हमसे जाए फिर? हाँ भैया, तुसे जाना, तुसे चलत जा, और जौनो दिन चले क होई हमका बताए दे, हम तैयार रहब। मिस्त्री का बनावत है? लेंटर ढारत ही। ई बीचवा में का खुला बा? पानी निकरे बदे। चला ठीक बा। आज कई तारीख है? आज है 31 तारीख। 31, 32, आ 33, आ 34, 35 तारीख के चले के बा। भैया, हम 35 तारीख के ना खाली यही, 38 तारीख के खाली यही, चले क होई त बताया। एक बात यो भूला जिन, 40 तारीख के खियो ठेका लीने है। अरे ओकर छोड़ा, ये दुबई में काम मिलत बा, तू वहीं 40 तारीख हेरत हा। पहले हमारा कमीशन निकाल दिए। 38 तारीख के ना? ठीक है, इनका लिए का है? अरे, हमरे सथवे रहत हन। चला ठीक है, हमसे जात है फिर। ठीक बा, जा, जा फिर आओ, स्टेशन पे मिले। कौने? सुल्तानपुर वाले स्टेशन टिकट करवाए ही। ठीक बाटे। जाई फिर? जा, जा। तोहार काम होई गया। होई गया, होई गया। 28 मंजिल तो ठाड़ हो, चला। भैंसी मार बचे दे अब। 28 मंजिलों तो दे बच्चों। वो कहता है। हे भैया, बिना लेहे जाता हा। का? का? जयरामी। अच्छा। जयराम हो। जयराम। ठीक बा, चला। काहे ठेले रे आए? चल, नीचे लाओ। पैसे देबे नहीं करते, आधा दे दिए चुपचाप।